हाँ बोल गए ना, आपकी टीम तैयार है मुकाबले के लिए? तैयार है? तकर बाद में ई ना कहे लगो कि हम तैयारी ना बना के आए रहन, तैयारी ना बना के आए रहन। एक लिए तुमका पहले हम बताई दिया रहा कि फुल तैयारी से आयो, नहीं तो 1 मिनट ना लगी तुमका हारे में, जाने रहो फुलगेना। अरे ओ कलुआ मुँह झरसहवा, तू अपन और अपने दोस्तन के चिंता कर, हमार लोग के चिंता ना कर। हम लोग फुल तैयारी से आए हैं। कहूँ ऐसा ना होए कि आज हार जाओ तो कहूँ मुँह दिखावे वाले ना रह जाओ। लोग यहाँ कहें कि हम मेहरवन से हार गए मर्दे। आओ फुलगेना, नीक कहा कि गड़बड़ कहा? अरे मोटका जिज्जी, अरे भला तुम कोनो गलत बात कह सकत हो? बहुत मन कई बात कहे हो, सही बात। अगर ये सब आज हार गए तो कहूँ मुँह दिखावे वाले ना रह जाइए। यही कहिए सब आदमी कि यह देखो अद्दे चले आवत सब मेहरवन के हरैला, मेहरवन के हरैला। जाओ कल्लू, कहूँ मुँह दिखावे वाले ना रह जाइए हो। अरे कलुआ सारे, अरे देखे सारे, देख मेहरिया कस चरचरान है। अरे हमरे तो बड़ा डर लागत है, कहूँ ऐसा न होए सार तू हमका हराई दे, सार तो मोछिया नीच कइ दे। हे कलुआ, अब हमार लोगन के इज्जतिया तोहरे हाथ है रे कलुआ, जाने रहे। अरे का हो झिनकू बप्पा, अरे अबहीं से पसीना आवे लाग तो खुसुर खुसुर करे लाग्यो। अरे अभी डर लागत है तो मैदान छोड़ के घर का भाग जाओ, नहीं तो आज तू हमसे लोगन से पार बहुत मुश्किल से पइहो। अरे का इनका देखना बहिनी, आज इनका लोगन का, अरे इनके लोगन का है तो आज छठी के दूध याद दिला दिया जी, तब पता चले कि औरतन के ताकत का होत है। अबही तो बहुत हवा में है, अब्बे मालूम होई। अरे हे बहिनी हे, अरे काहे हवा में उड़ जात हो, माथा खात हो, कहीं नवा बात करते करते। फिर काहे परेशान हो जो, बस नीचे बैठो गिरी देख लियो। अरे अम्मा काहे कहती बताई, अरे हमार नाव कलुआ है कलुआ। हियाँ से जब 50-50 कोस दूर में गाँव में जब कोई बच्चा रोवे लागत है, तो ओकर अम्मा कहत है, "ए बच्चा सोए जाओ, अब्बे कलुआ के कॉमेडी तुका दिखाई देत है, अब्बे कलुआ के कॉमेडी तुका दिखाई देत है।" अरे कलुआ, अरे तै सार बतुएबे करिहा कि कुछ आगे बढ़ाइबो करिहा कार्यक्रम के सार? अरे बुढ़ौती में सार कभू हारे नाई हन, आज हमका लागत है तू सार हराई देहा, खाली बतिये करिहा तू, हमका लागत है तोरे अंदर दम ओम नाई है बे। अरे कलुआ, अरे तोहार नाम कलुआ है तो हमारो नाम ललका दखिनहा है, ललका दखिनहा। अरे दुनिया जानत है हमार लड़ाई, दुनिया और दोसर कोई नहीं। और तोहार अम्मा खुदे जानत है, बड़की अम्मा जौन तोहार है। और अगर इन्हों के विश्वास ना होए तो राजेश कार्टून वाले के लड़ाई वाला झगड़ा मंगा के देख लियो, तब पता चल जाए कि ललका दखिनहा कौन चीज होए और तू कौन खेत के मूली हो कल्लू। अच्छा तो ये बात है, तो ले फुलगेना, संभारो हमार पहला वार कि ठंडी ठंडी हवा चल रही, ठंडी ठंडी हवा चल रही और मौसम है ठंडा, ठंडी ठंडी हवा चल रही और मौसम है ठंडा, चल फुलगेना मैदान में खेलेंगे गुल्ली डंडा। बहुत खूब कल्लू, बहुत खूब, वाह। वाह भाई वाह। अरे फुलगेना बहिनी, ए फुलगेना बहिनी, देखो कलुआ मुँह झरसहवा कहिया। अरे तनी कस के जवाब दे, मुँह झरसा कहिया, पूरी खनकाटा कहिया। अरे बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे असरन में तिलमिलाए लागियो। अरे आगे आगे देखो का होई। अरे अबहिन से तिलमिलाई गयो तो आगे का होई, हम यही सोचित है। अभी तो टाइम है, अभी खसक लियो धीरे से बड़की अम्मा, कम से कम तू तो अपन इज्जत बचाई ले आज। का कहो कल्लू, का कहो कि चल फुलगेना मैदान में खेलेंगे गुल्ली डंडा? तो ले हमार संभार अब तू हमार मुँह झरसा कि बड़े बड़े डंडे, बड़े बड़े डंडे रोज चूल्हे में जलाए के राख कइ दीत है, बड़े बड़े डंडे रोज चूल्हे में जलाए के राख कइ दीत है, और तोरे जैसन मुँह झरसन के ठंडे दिमाग कइ दीत हन। अरे वाह रे फुलगेना बहिनी, वाह, बहुत गजब, बहुत गजब। अरे कलुआ, ए कलुआ, ए। अरे मोटकी का देख, मोटकी का रे कतरा गुस्सा ढेरिया टाटा। ए कलुआ, संभर के खेल, नहीं तो अगर कहूँ हार गए तो आज जान ले कयामत आई गई रे, मोटकी हमका न छोड़ी आज। अरे बड़के बप्पा, ए बड़के बप्पा, अरे काहे चिंता करत हो? अरे हमारो नाव कल्लू है, कल्लू। ई का कहिन है कि बड़े बड़े डंडा चूल्हा में जला के राख कइ दीत है, तोरे मेर के मर्दन के ठंडा दिमाग कइ दीत है। अरे रे फुलगेना, तो ले हमार सुनो, तुम मुझसे अनबन ना कर फुलगेना, तुम मुझसे अनबन ना कर फुलगेना, तुम मुझसे पीछे हट जाएगी और जब देखेगी डंडा मेरा तो तेरी सारी हेकड़ी निकल जाएगी। अरे वाह रे कलुआ वाह, अरे वाह, अरे हम तो जानित है तू सार बिल्कुल बेकार हबे, लेकिन वाह, क्या गजब का सुना है रे, वाह, वाह भाई वाह। अब हमका विश्वास होइगा है भैया कि तू हमार मोछ झुकाई न दिया है। वाह भाई वाह, ठीक है कल्लू, तोरे ऊपर हमका पूर्ण विश्वास है। सुनाए रहो दम लगाए के खूबन के। का कहो कल्लू, का कहो कि हमार लोगन के हेकड़ी निकल गई? तो हमार सुनो, हेकड़ी मेरी बख्शीश में मिली भीख नहीं, हेकड़ी मेरी बख्शीश में मिली भीख नहीं, जो यूं ही निकल जाएगी। और मुझे हराने की देर छोड़ कल्लू, मुझे हराने की देर छोड़ कल्लू, वरना तेरी हस्ती निकल जाएगी। बहुत खूब फुलगेना बहिनी, बहुत खूब। ऐसे जवाब होहिन का चाहिए मुँह झरसन कत्ती। वाह भाई वाह। ठीक है फुलगेना, तू तनको पाछे ना हटो। अरे हमहू सबे हन, तू हमहू लोगन के सपोर्ट तुका है ना। इनके सब पे कौन औकात है कि जीत ले हमसे सबसे। जियो फुलगेना जियो, वाह रे बहिनी वाह। हाँ फुलगेना हाँ, अरे ललका दखिनहा बहुत बढ़िया बात कहिन है। ए फुलगेना बहिनी, तू तनको न डरावी मुँह झरसन कहिया। और हमहू तो तोरे साथे हन, अगर बात आई जाए तो चाहे लाठी चलावे पड़े, लेकिन इनका लोगन का हरावा जरूर जी मुँह झरसन कहिया, पूरी खनकाटन कहिया। तो ठीक है फुलगेना, लो दोसर सुनो कि 400 कमाता हूँ तो 500 लुटाता हूँ। 400 कमाता हूँ तो 500 लुटाता हूँ फुलगेना, और तुम्हारे जैसे लड़कियों को रोज उल्लू बनाता हूँ। क्या बात है कल्लू, क्या बात है भाई, क्या बात है, बहुत गजब, बहुत गजब। का कह रहा कल्लू, का कह रहा कि 400 कमाता हूँ तो 500 लुटाता हूँ, हमारी जैसे लड़कियन का रोज उल्लू बनाता हूँ? तो लो हमार सुनो कि 400 कमाते हो कल्लू, 400 कमाते हो तो 500 लुटाते हो, 400 कमाते हो तो 500 लुटाते हो, 100 रुपया का कहीं से भीख मांग कर लाते हो? बताओ कल्लू, बताओ। बहुत बढ़िया फुलगेना बहिनी, बहुत बढ़िया। ये भिखमंगन के बहुत बढ़िया खबर लिहो तू, वाह बहिनी वाह। हाँ रे फुलगेनवा, हाँ, इनका सबका मुजस्सन का ऐसा जवाब हो चाहिए, तब ही सब ठीक रहे पुरखन काटा। ई बहुत बढ़िया फुलगेना, बहुत बढ़िया जवाब दिहो, वाह बहिनी वाह, माने गिन तुका आज से हम। ठीक है फुलगेना, ठीक है। अरे आज तो बच गयो, काहे से टाइम हो गवा। अरे भैया, आप लोगन ई जरूर बतावा जाए कि यह कहानी के दूसरा भाग आप लोगन का चाही कि ना चाही। अगर नीक लाग होई तो हमार चैनल सब्सक्राइब कर लिहो और लाइक कर लिहो और हो सके तो शेयरो कर लिहो और जल्दी बतायो ताकि हम इके दूसरा भाग फिर लेके आए। ठीक है भैया लोग? हे कल्लू, हे कल्लू, चलो कोई बात नहीं, ठीक है, तुका टाइम होगा तो ठीक है, लेकिन हम अपने दर्शक से ये बात कहा चाहित है कि हे बहिनी, हे बहिनी, हे अम्मा, हमार लोगन के सपोर्ट किहो, क्योंकि ये मुजस्सा हमका हराए ना पावे। और कमेंट में जरूर बताओ ताकि हम फुल तैयारी से इनका मुकाबला करे करती आई। और अगर ये कहानी नीक लाग होई तो हमार लोगन के चैनल जो है ओका सब्सक्राइब कर लिहो और शेयर कर लिहो और लाइक कर लिहो। बात तो विनती आपसे है, बाकी इनसे मुजस्सन से तो हम निपटी लेबे।